यहाँ करम ददई। हाँ, अतरी जून तक घर के मर्दे सोइहैं तो का होई? सुने हो? ए, ओ मालिक, अरे उठो, सबेर होइगा, दिशा भरा कर जाओ, दतुन कुल्ला करो, हाँ, कुछ खाओ पियो, चाय पानी करो। अरे मेहरारू, काहे त चिल्लाथी रे? काहे त चिल्लाथी? ओ मालिक, उठो, उठो, सबेर होइगा, उठो, उठो, सबेर होइगा। रात भर अतरा गर्मी होती, तनी भर हवा चली, तो सोचा कि लाओ, अलसाए गए तनी भर, तो उठी थे तो बड़ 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 खोपड़ी चाटे आओ। ए मोर बहिनी, ए मोर बहिनी, बहुत थका हो। हाँ, बहुत थका हो, रात भर नाच देखे हो। हाँ, रात भर नाच देखे आयो, नेवता करे गयो रहा। अरे तुहिन से कही तो उठते हो नहीं हो? हाँ, सोते रही हो। उठो, घाम चढ़ि आवा, सूरज महाराज निकरि आए हैं, सूर्य नारायण भगवान निकरि आए, अब उठो। अरे ते सोए ले दियो। हाँ, का करी? हाँ, का करी? का बनाए धरे हो? कवन पकौड़ी पकौड़ा तले धरे हो? बिल्कुल उठ परी बे, यही लागे नाश्ता पानी कई डारी, खाए पी ले, बिल्कुल अडोल होई जाई सबेरो सबेरवा। हाँ? नाहीं, नाहीं, तोहका पकौड़ी पकौड़ा कहाँ हम बनाए दिहन? तू कब्बो खाबे नाहीं किहो पकौड़ी पकौड़ा, तरसा हो। कौन काम रुका जात है? बताओ, कौन काम रुका जात है जो नहीं भवा? उठे कहा है और कोनो काम नहीं कहा है। हाँ, हाँ, कौनो आपन गोड़ हाथ डबोटे नहीं कहित है, जौन अतरा चिढ़े हो। तो तू जाओ, अपन काम धंधा करो, या ठेन बैठो तो चुप्पे रहो, बोलो ना। यह सोवाई, जब ऐसे मर्दे सोइहैं तो का होई? हाँ, हाँ। अरे आलस त्यागो, खेते पाते के मौसम है, ऐसा ही था। बेरन बोऊ, धान वान बियार वार बोऊ, ऐसे पहुड़े रहियो, खेत कब जोतइहो? नेवता करिहो, अब 8 बजे तक सोइहो। का भवा रे झिनकनवा? हाय रे दादा, हमार झिनकन काहे रोवत है आज? का भवा भैया? हम रोई थे, तुझसे का मतलब? हम रोई थे, हमार अम्मा चली गई है बाबा पटौरा। हाँ, वही गई है मेला टारे। महतारी तोहरे? अरे तो तोहरे महतारी का कहूँ ना कहूँ वो जावा करती। आज बाबा बटौरा गई हैं। हाँ, परन ओरो सुना रहा कि वह, हाँ, गई रहा यहाँ अमृतपुरी बाबा। हाँ, ओके पहिले सुना रहा बाराही देवी गई रहा, देवी पाटन टहरी आई। हाँ, ऐसे ही दर्शन मेला बहुत करती, का करे बेचारो, मनौती धनौती करत होइहैं तोहरे खातिर। हाँ, बड़ा नीक लड़िका पाया है। हाँ, तो काहे रोवत हो बच्चा? अब वो मच्छरदानी बिकाए हवा है, हमरे लगे पैसा नहीं है, हमरे गरम रात का लागत है, को मासा बहुत काटा था, कहीं ना ले देबे, चली गई है मच्छरदानी, फिर पता नहीं कब आवे बिकाए। अच्छा, अरे दादा, मच्छरदानी लिया हो, गरम लागत है। हाँ, हाँ, मासा कुटकी काटत होइहैं। तो ले लियो तो, ले लियो तो रोवत काहे हो? ए बड़की अम्मा, तू हमको रुपया दे दियो, अब्बे हमार अम्मा अइहैं तो तूका दवाई देबे, हाँ? तू हमको रुपया दे दियो। हम दे दे पैसा? हाय रे दादा, एको दिन हम सोवे जा मच्छरदानी, हम काहे दे दे रे मरी काटा? हमका रुपया ना दिया, पूरे गांव में रुपया बांटे हो ब्याजे पे यहाँ। कहूँ उनका दियाओ 400 रुपया तो उनसे 500 रुपया ले आओ, कोई का 500 दिया तो 600 ले आओ, कोई का 1000 दिया तो उसे 1100, यह तय किया हो। अच्छा, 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 अब पता चला। आए हो, तूसे नेवता खातिर पैसा मांगा तो रुपया नाहीं रहती तोरे लगे। हाँ, तूसे कह दियो कि तई दे दियो कुछ दुकानी से ले आई, त तोरे लगे रुपया नाहीं रहती। बाजार जाए लगो, चौराहा जाए लगो, तूसे कह दियो कि तई दे दियो कहूँ साग सब्जी लेबे, त तोरे लगे रुपया नाहीं रहती। रुपया तू ब्याज बांटत ही हो। सुन लियो महाराज, अब जाग गयो, अब आँख खुल गए। हाँ, अब नींद खुल गए। ये क्या कहे पड़े हो? अरे, ई नास काटा आग लगावत है। मरी कटौ, क्या का रुपया दिहन है? क्या का 500 के हम 600 लिए कहा है? कैसे हम 1000 के 1100 लिए क्या? तू को तो पकड़ो। क्या का दीनी रे झिनकनवा? क्या का रुपया दीनी? हाँ, बताओ तो। हम सही कही थे दादा, ये सबका रुपया बांटे है, तूका पता ही नहीं है, सबका गांव भर में रुपया बांटे है। हम तेरे मांगे थे, हमका रुपया नाहीं दे सकती कि हमका दे दिया। अब हमार अम्मा अइहैं तो हम दवाई नहीं दे पाए। ठेंगा धरे हैं, ठेंगा धरे हैं, धर्मपाल बिटिया ठेंगा धरे हैं, ले लियो। खूब रुपया बांटे हो भाई, खूब रुपया बांटे हो। क्या का दिया हो? कुछ हमहू पता चली? हाँ? ए महाराज, एके कहे में तू हमसे बाझो ना, जान लियो, हमसे बाझो ना, बस एका जाने रहो। तो सबका दिया तो यहू दियो, यहू रुपया दियो। जब तू इन्हन का बात मानता हो, इन्हन के कहे में पड़े हो, तो ठीक है। मान लो हम दिहा। यो करम तो दई, खूब आग लगाओ बच्चा, नाहीं जानत रहन। महतारा तोहरे सरके गई ना, तुहूँ वही साथे चले जातो सरके। हाँ, तो यहाँ काम यही खत्तिर रुक गया है, आग लगावे खत्तिर। जाओ, जाओ, नाश कटाऊ, तो कद्दा ही ऊपर करा। बड़की अम्मा, तू खूब रुपया बांटे हो, हाँ। अब हम दादा के सामने कह दिया ना, हम कहा, "सरापो, सरापो, खूब सरापो।" ए बच्चा, तू जाओ, तू जाओ, हाथे ठाड़ होके मजा ना लियो, हम दुई परानी लड़ी, त तू मजा लियो, तो जाओ गाँव कहा जाए, आज लुटावन दादा और बड़की अम्मा लड़ी गई। हट, जाओ चुप। तो जाइत वही है, हम जाइत है, लेकिन तू रुपया बांटे आ बड़की अम्मा, आज तोहार बात हम खोल दिए ना, हम कहीं जनका देखे ना रुपया बांटत तू का। वाह रे चैतराम पूत, वाह। हे महाराज, तू हमसे बाझो ना। आज जाना भाई तोहार करम हम, किरक तोहार आज जाना, वाह रे मेहरारू। यह करम देखो, ये रुपया चुप्पे चुप्पे गाँव बांटे हैं। हाँ, हम जनता ही ना, ये रुपया बांटे हैं गाँव। बांटो, बांटो रुपया। तुका एक पैसा आँखी से दर्शन न कराइब हम। नहीं, हमका रुपया दिया रहा। कै रुपया दिया थो बांटे खातिर? कै रुपया दिया थो बांटे खातिर? हैं? कबो दियो तो दे दे। नहीं, नहीं, बहुत कहीं हो तू, बड़ी लालची है तू रुपया का। नंबर एक बटूसी हो तू। अरे केका देई, केका ना देई, हम तो गयन कचाई, चिनौटी खइहस होई गे, चिनौटी खइहस होई गे, चिनौटी खइहस होई गे, चिनौटी खइहस होई गे। एक दिन ससुरारी का जात रहन, सरहज का सोच मुस्कात रहन। एक दिन ससुरारी का जात रहन, सरहज का सोच मुस्कात रहन। कुछ मनई हमइ भेटाई गए, रहते में सेंध लगाई गए। हर मांगिन सुरती दिहन चिनौटी, कुल्ही उल्ही गिन झरिहाय, चिनौटी खइहस होई गए, चिनौटी खइहस होई गए। तू उनके कहाँ रुपया ले आए हो ब्याजे पर? उनके रुपया ले आए हो? उनके लुटावन दादा कैसे, बड़की अम्मा से? वो बहकत ही को बहके आए। दुई परानी को बहके आए कि उनके खवाई पियाई भए, हमरे बल पर भए, हाँ। हमें रुपया दे रहे ना, तब उनके खवाई पियाई भए, हम पैसा दिए ना, तब उनके पतरी गिलास आवा है, और उनके खाए पिए के सामान मसाला आवा है, नहीं तो उनके कुछ जुहाबे ना करता है। क्या कहा था? लुटावन दुल्हन? लुटावन दुल्हन का कहे कि हमका रुपया दिया है ब्याज? अच्छा। मैं काली ये पौड़े रहा, ये गाना गाओ, चिनौटी कहिए सही के, चिनौटी कहिए सही के, इतने गाओ काली। हे भाई, हमका तो लागत है कि कुल झूठ बात कही सी। ई झूठ बात हमका बर्दाश्त नहीं है। हम पूछ लेब, हम पूछ लेब, हमार नाव कनौलाल है। और तू जाओ मुन्ना, तू जाओ, अगर तोहार बात झूठ ठहरी गए। हम झूठ नहीं बोली थे दादा, हम तुझसे काहे झूठ बोलबे? हम तुझसे कबो झूठ बोले नहीं। अच्छा। हम झूठ नहीं बोली थे, हाँ, ये का जान लियो, हम झूठ बोले छोड़ दिए ना, बहुत सुधर गए ना, बहुत नीक हो गए ना, हाँ। अच्छा, अब तो सुधर गया हो, झूठ नहीं बोलता हो, तो अच्छी बात है, बहुत अच्छी बात है। हाँ, वो दुइ जने झगड़ा करत रहे आपस में, वो कहत रहे कि काहे दियो, वो मार बाँके रही, मारे थे ठोक ठोक के कहत रही, मुझको रुपया दिए ना, और वो कहत रहे कि हम रुपया दिए ना, हाँ, पूरे गांव सबसे कहत है। हम सुनन तो हम कहा कि जाए, हम दादा से बता दी जाए, हो सकता लिए हो तो दे दिए। नहीं, हम पूछे नहीं थे हो, हम कौनो लुटावन के रंग बसाटी का नहीं हम। वाले आवत हैं, हाँ, आवत हैं, आवत हैं जेका ऐसे, हाँ, सवेरे सवेरे देख लियो, अतरी जून उठ के, हाँ, सवेरे सवेरे देख लियो, शुभ हो जाई, आवत हैं। लुटावन, ए लुटावन। का बा हो कनौलाल भाई? ए भाई, खाए ठीक नहीं नहाए तड़के, खाए ठीक नहीं नहाए तड़के, तू हमरे इस आदमी का रुपया दे सकत हो? तोहरा मलकिन कहाँ है? कहाँ है तोहरा मलकिन? बैठी तो है यार। खबरी आखे खवाई पियाई की है ना है, इनसे रुपया लेके खवाई पियाई की है ना है। क्या बतावा है तुझसे? क्या बतावा है तुझसे? आवा गिरिया लगे हो सवेरे सवेरे, क्या बतावा है? ए, शांत रहो, तू शांत रहो, इनसे ना उलझाओ, इनसे ना उलझाओ। ये गाँव खाली रेहड़े हेरत हैं। तुझसे क्या बतावा? नहीं बताओ कैसे, तुझसे क्या बतावा हो? का अंग्रियात हो तरा? ए लुटावन भाई, ऐठो ना हो, ऐठो ना ज्यादा हमका दिखाओ ना है यार। एक बात जान ली। तो हमरे सामनवा हमरे मेहरू वस्तु बझियो हो, हमरे सामनवा तो उल्टा सीधा बोलियो तो तू का, का चाहत हो तू? का चाहत हो? तोरे ऊपर लाठी छोड़ दे। ए, तुरंत खेद लेबे का जान लियो। हाँ, तुरंत खेद लेबे भाई। जाओ कनौलाल भाई, ए, देखो तू भाई लागो, तू का कुछ कहा नहीं चाहित है। कौनो काम नहीं है, भाई ले आए मेहरारू, हाँ, जो कहूँ मौर धई के बियाह भवा हुआ, हाँ, जो कहूँ गाँव मनई बारात जाते, तब इनके फिर भावे नहीं मिलता है, हाँ। ये तीन घर होइ जाते। एक तो सुबेरे सुबेरे ई मूड खराब कर दिहिस, ओकरे बाद तू आए हो, अब तू सब परपंच लगाए दिहिन गए चैतराम बंस। जिन करवा गलत ना कही, जिन करवा गलत ना कही। अगर ऊ कहिसि सुनिसि तब्बे कहिसि हो। जा बुलाए लो झिनकन का, झिनकन का बुलाए लो, एक्को बाजी ये कहिन हुए या हम कहेन हुए। यार बात दोसर रही, हमार दुइ परानी बात दोसर होत रही, बीच में मुँह फाड़ परा और फाड़ परा, ओकरे बाद गवा तू से आग लगाए दिहिस, ओके कोनो काम है? अरे शांत रहो, शांत रहो, तू शांत रहो, तू दुइ जने लड़ जाबे हो। अरे चैतराम बंस आए हुए लड़ाई, तू का दुइ जन का मार डरिहैं। अपने मेहरारू समझाए राखो, नहीं कुछ दिन बाद गाँव का लोग कहे लगिहैं कि लुटावन मेहरुआ गुलाम है, एका जान लियो। फौजदारी करबे हो का? फौजदारी करबे हो? डरबे हो? अरे शांत होइ जाओ, शांत होइ जाओ, हम कुछ नहीं कहा है कोई के यहाँ, एका जान लियो। हमसे सही सही बात बताओ, सही बाटे हो रुपया? तब तू काहे बलकारी हो का? जानत हू अतरा उजड्डी लड़िका, अतरा मुरहा लड़िका पूरे गाँव में नाई है, तू ओका बलकारी काहे? अरे रोवत रहा उ मरी काटा, यही लिए वका हम बलकार दिहे। हम का जानत है जाए गाँव में आग लगाए दे। कह दियो जाए बलाए लावे। हाँ, बलाए लाओ, जाओ, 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 बलाए लाओ। झिनकन का जाई हम बलाए लाई। अब अगर हम बलाए लान लुटावन भाई, अगर बात सही निकल गए तो एका जान लियो, या तो तू या तो फिर हम। हाँ, एक बात जान लो, इज्जत उतार ले, उतार करो लाल। हम कहते मोछ रखा हो तो बला लेके आओ, और बला लेके आयो, हम बैठा है। तो ठीक है, हम बला लेके आई था, हम बला लेके आई थे, लेकिन लुटावन भाई एक बात जान लियो। हाँ, जाओ, जाओ, जाओ। तोरे लिए ठीक नाहीं है, ठीक नाहीं है, एक बात जान लियो। हाँ, हम बलाए तो लिहा आई थे, बलाए लिहा आई थे, चले कनऊ लाल। नीक नीक पहुना रहन, मूड खराब कर दिहू। वाह रे मेहरारू, अब चली हम पर पंचायत करी। उठो, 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 जाओ, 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 तो चुनकुल्ला करो, दिशा फराकत जाओ। यह करम दादा, ये हुए चैतराम पूत और ये हुए महाराज, अतरी जून तक जे सोए के उठी, ते का करी? करकचम ते का पूरा दिन गुजरी।